का यार मस्खरी करे बाटे? अरे यार, हम अपने गर्लफ्रेंड से बात करते हैं यार, तू हमसे बात कर। का गे सारे? उ तोर बेटवा रे? ए गाँव वाले! एक जनी हमरे हइन, उनसे एकदम काम से मतलबइ ना रहा। चली आज इनका दुन्नू जने क बताइत हम, मिलइ ससुर के। माई रोजे याद आवेलू सपनवा में, माई रोजे याद आवेलू सपनवा में, काहे छोड़ी चली गइलू बचपनवा में, माई रोजे याद आवेलू सपनवा में, माई रोजे याद आवेलू सपनवा। यहाँ का होत बे रे? कुछ ना भाई, ये गाना गावत रहे खड़ा होइके। मेरा खड़ा होइके गाना गावत है, खेत ओत भराए? ए बड़वारा, भरतन तू जाइके। तोहार मेहरारू और तू सरऊ घूमत दिन भे। हाँ? आ, कहाँ घूमत हई हमसे? घरे बाटी, कहाँ घूमत हई? घूमत है? चल सारे पहिले। उ अनहरा भइयो के देखे रे? उ दिन भे खटिए पड़ा बाटे हगत मूतत। ए, कधर तू बाटा, भौजी कधर बाटा, तू से देखा जात जा। अरे तो हमहीं दुन्नू मिले करब रे। और के करे बड़वारा, के करे? माई बाबू तोह सौंपे न, हमके सौंपे हैं? माई बाबू का कहि गए रहे सारे? बाबू यही कह रहे हैं, बेटवा तू बढ़िया गाना गाया, बढ़िया खूब बड़ा सिंगर बना, इतना बढ़िया गाना गावती, माई आ जाए, नु, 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 नु। बुझरा के गान मारी जाए, मुँह बरबराए। सिंगर बन गई। एक दिन वायरल हो जाए, तोहरा गाल फाटे, जाने कि नहीं? भाई बाबू। इतना चुप सारे। गावत है, उनका आगे बाबू हम जाए के? भाई बाबू के तू हिस्सा न लेबे सारे। नहीं, हम ना ले जा, तू ले रही से यार। बात करते हैं। पागल हो गए का रे तै सारे? पागल, हम सिंगर बनब, देखा था, पर्सनालिटी देखा था, तो बढ़िया कोटुल लादे, हगा बाप जा, पागल। माई बाबू यही कह मरा रहे हैं ससुर के। का कह मरा? का कह रहे हैं? का कह मरा रहे हैं माई बाबू? जाए सिंगर बनू। तू कुल बात छोड़ा, का कह मरा रहे हैं, बतावा। कह की है मरा रहे। नहीं, ये बात छोड़ा, का कह मरा रहे हैं, का बताओ तू। सुनबे तई। मैं बताबो, तुम सुनब, एको बात न तोहरा। माई बाबू यही कह के मरा रहे हैं। का कह मरा रहे हैं? अनहरा भाई का हम मान त अनहरा भाई के, लेकिन का कह के मरा रहने का बताओ। बतावा सही सारे, सुन पहिले। सुनावा। कहे रहे ना अपने अनहरा भाई के भाई जिन माने, बेटवा मान के तोने रखे। का कहता रे? उ बेटवा रे? हाँ? उ तोर बेटवा रे? ए, गाँव वाले! ए, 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 तारा भाई बेटवा बनावता। ओकर हिस्सा खवाइया है तो तू रे। सुन पहिले सारे तई। का सुन ले? बाबू। ना बेटवा लागे। एका नाई कहत ही ससुर के, सुन पहिले तई। नहीं बतावा का कह के रहे बाबू? बाबू का कह के रहे जानते हैं? का, रे, का कह के रहे? कुल बात छोड़, छोड़। हाँ तो भैया का कह मर रहे बाबू? उतर की भूत। बता भैया। अब वहीं समझावत है, बुझे रहे, समझ नहीं आवत है। ना बताऊ बा ना। चल बताओ तो। बता भैया। चल बताओ तो। बड़का भैया तो बाबू। पता ना कौन आन्हर सान्हर यही कन्नी का रखे हैं। लठियो नहीं मिलत बा। मिल। अरे भाई साहब, जवन ठंडी पड़त ना, अरे पूछा जिन की। का? अरे यहाँ कहा तोहार मौसी आगी बारे सेक ले। यार मौसमवा बड़ा बुरा है जी, सरवा एकदम अन्हरा ही यहाँ का ऊपर चढ़ावा था। दिखाता तोके। हम आन्हर है तोका देख के चले चाहे। ससुर, हम आन्हर तो देख के चले चाहे, ऊपर चढ़ी हुए फिर। और रास्ता ना जाए के इतना, अरे पागल है एकदम का यार। ते कहाँ से आवत रे? पगला में कहाँ से आवत बे? कहाँ से का आवत है? तोहर का मतलब, जमीन पर से आवत है? अरे, जमीन पर से आवत है तो का तू आसमान उड़ के हुआ हवाई जहाज लिए है? देखत ना तो का? हमरे ऊपर आवत बा? हमसे बड़ा लागत तू ही ना आन्हर है। यार, केकरे पाले पड़ गए भैया। हाँ, सब बढ़िया बात है। अरे, इसको का देखात ना यार। एक मिनट रुक। अच्छा भाई, तो बढ़िया लाना रहा यार। मने बतिया नहीं। हाँ भैया, रुको, 2 मिनट बाद बात। का करी, कहाँ जाई? चला, अब हम रखिए, घुस जान हरू सारा। लोग कहाँ जाई? पता ना केकर मौत देख के आज आए हैं। हमके चले हवा पानी ले मूड बनाए, सार ऊपर चढ़ जावत बाटे। पागल, चल। अरे यार। नहीं, का फाने बाटा तू, हमका ये बताइ ते। अरे फाने ना यार। नहीं, नहीं, तू बताओ का फाने है? सुन, छोड़ दे, छोड़ दे, ना, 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 हमरो आन्हर कइ दे। अरे हम करावत है राजू, आना गरमा नहीं, तू बताओ का फाने है? ए अनरी, चल सारे। बुढ़ाई के बाटे तोहरे सहूर नाम में यार। का यार मस्खरी करे बाटे? अरे यार, हम अपने गर्लफ्रेंड से बात करते हैं यार, तू हमसे बात कर। हुआँ हम अपने गर्लफ्रेंड से बात करते यार, ओसे हम पैसे लेबै भाई साहब, हम का हम नया साल बीते बाद ओका गिफ्ट देब ने। अरे तो हम कुछ कहे जो गरमान जाता हमका। ए अनरू सरऊ। चश्मा लगाओ ना सर। क्या नाम है आपका? अरे यार, अजीब आदमी है भाई साहब तू। लगाओ ना चश्मा, चश्मा लगाओ। तू तो झूठे में पर गरमान जाता है यार। गंदी बात, खूब लड़के क्या है बात तू? आन्हर भाई साहब। एक काम, दिल्ली ले जाओ। हम दिल्ली ले जाओ। बेवजह फायर हो जाता है यार। ले जाओ, ले जाओ यार। अरे बेवजह परेशान नहीं लगाओ हम। अरे भाई साहब। बस ले जाओ। कवन आन्हर ससुर है, चश्मा कहाँ लाई गए? ये अनहरा साहब जमाने का सेवा करता है, अपना गरीब तो बात है। अरे भाई साहब, बात सुन ले यार। अरे बात सुनो यार। अगर तू हमरे लगे आया ना, तो हमसे बुरा क्यों हो? अरे यार, भाई साहब, बात का? बात सुन बा। का ऐसा है? चला जाता बिना जाने सुने। तू बेचारा गरीब मनई है। अच्छा। और दोनों आँखी का आन्हर रहा है। हाँ। तू हमसे रास्ता पूछत रहा। हाँ, तब? यार झूठा गरमान चल मेरे पर भाई साहब। तो हम पहले कौनो बात जान समझ ले करा। तब फायर हो करा, कल लवंडी जन हमका सिखावत तू, तब फायर कही। तोसी बड़ाई हो और ओकरे बाद। अरे यार, बताओ ए का? नरा, यहाँ फायर, यहाँ। अरे सरवा यार, कहाँ? ये साले, अरे, अरे, गंदे गाँव में ये बात आ रही है। भाई, रुक बे। ये यहाँ यार। सुन, ये हमारी बे, ये भैया है ना, ये जाने क्या था, का दिख रहा है, ये ना, अखिम पेल। छोड़ दे सारे अखिया। अरे, दोनों सारे सारों पैदा कर भाई साहब। खबरदार हो भाई, अगर आज ऊपर कवन दिक्कत बताओ ना। हमारे के माई बाबू रहे। अरे सरवा का 10 माई बाबू राख दूसरे के? अरे सुन मत बताई। सुनाओ। तो भौजाई है। हम तो मरे बिना खा दिए थे। अरे सारे खाए बिना मरा। प्योर हिंदी बोल, प्योर हिंदी बोल, हिंदी, हिंदी बोल। अरे गंदे का यार, तू कहाँ प्योर बोले? हिंदी मतलब प्योर हिंदी बोले। अच्छा, हिंदी बोल भैया, परेशान करी मरे।